का भय झिनकू के बप्पा, तू गयो रहे हमरे बिना कपड़ा लावे, लाया कि नाही? ना लिहन सारे हियाँ, करे है दुकान और बोलत है जहर। दुकानदार हमसे कहत है, "प्लेन में दिखाई?" हम कहे, "नाही, प्लेन में नाही, हेलीकॉप्टर में दिखाओ।" पता ना सारे के फिर का भय, हमके बस तिरछई ताका और हम खसक लिहन धीरे से। तोहार तो बोलिए वैसे है। अरे नाही हो, अब बतावा, जब तुहिन हमके ऐसे कहबू तो और सब कैसे ना कहिहैं? अब का करब, हमरो मजबूरी है, हमका तो तोहन के सही बतावे के पड़ी, चाहे तोहरा लाख गलती होए। हाँ, तब का? हम तोहरे खातिर पूरी दुनिया से लड़ सकित है। लेकिन तू हमके एक बात ई बतावा, तू कहत बाटू कि हमरे बिना पूरी दुनिया से लड़ सकित है, लेकिन तू त सिर्फ हमहिन से लड़त हो। अरे तू त हमार पूरी दुनिया हो, ए झिनकू के बप्पा। हाँ मोटकऊ, झगड़ा के लिए हम तोहके पूरी दुनिया दिखाई देइत है। बुरा न मानो बनवारी भैया, हमके जाए के रहन मस्किनवा तक। अच्छी देख के बताओ कि छपिया में चिकन तो नाही चलत है। अरे, ई कवन बात होई सारे? अरे बनवारी भैया, तुहिन तो आखिर कहत हो कि भौजी के अखिया में हमें पूरी दुनिया नजर आवत है, तो यही के मारी हम सोचन हमें मस्किनवा जाए के रहन और हमारे पास तो लाइसेंस तो रहन नाई। देख के अच्छी बतौता कि आखिर चिकन उकन तो नाही चलत है। दुनिया सुधर गया, लेकिन तुम नहीं सुधरोगे यार। क्या बताऊं यार बनवारी भैया, इस धरती पर ऐसे ऐसे कमीने लोग हैं कि हमें सुधरने ही नहीं देते। तई है सारे भट्ट गवार, एक औरत का दर्द एक मर्द ही समझ सकता है। हमके पता है, खाली औरत केहू दूसरे को होई चाही बस। अब का बताई, तोसे तो साले बोलबो बेकार है। ए झिनकू के अम्मा, एक कप चाय बना देतू तो बहुत बढ़िया रहत, काहे कि हमार मुड़वा बहुत पिरात है। चहवा अगर पी लेबे तो ठिकाई जाए। हम नाही बनाई पाइब, हमार गटई पिरात है, जाके बना के पी लियो। ठीक तो है, तू हमार मुड़वा दबाई दियो और हम तोहार गटैया दबाई दी। हे देखा, बोला जिन, हम बता देत बाटे, तोहरे अब बात बहुत ढेर आवे लगा है। अरे त अम्मा, हम कौन सा गलत बात बोल देहे यार? ई बतावा, जब हमार मूड़ पिरात बाटे, तू हमार मूड़ दबाई दे और तोहार गटई पिरात बाटे, हम तोहार गटई दबाई दी। अबे बोल बे सुखवा, आखिर हम का गलत बोल देहेन? एकरे विषय में सारे तोर बोलिए ना निकलत। बतावा हमके अची, एह मेर से तोहे बोले चाही हमरे बारे में? करवा चौथ पे हम तोहरे बिना भूखी रहित है, एक महीना तक हम बरत रहित है और तू हमरे बारे में ऐसन ऐसन बात बोलत बाटे। लंबी आयु के लिए आदमी के लिए बरत और भूखा थोड़ी नाही रखा जात, ओकरे साथे अच्छा व्यवहार और मीठी मीठी बात करे के पड़त है। अच्छा। लेकिन झिनकू के अम्मा, तोहे एक बात यकीन न पड़े, जान ले तू बहुत सुंदर, एकदम सुंदर लल्लन टाप लागत हौ, जैसे राजकुमारी। अरे ई बतिया जौन बोला है, सही बोलत हौ झिनकू के बप्पा? अरे नाही, हम त खलिया बैठे रहन, हम सोचन लावा थोड़ा मजे ले लिहा जात। माने इस समय तो तोहसे हम त लड़तो तो नाही है, तब काहे जहर बोलत हौ? अरे तो सिर्फ लड़ते तो नाही हौ न, लेकिन सब्जी में नमक डाल के बदला तो ले लेथू। एक ठो कहावत है ये भैया, जैसे को तैसा मिला। तू हौ 9। 9 नाही बे सुखवा, 10। 10 नाही, 19, नाही तोहके तो झेलिन नाही पौतिन। अरे ए सुखे भैया, तोहे पता थोड़ी नाही बा, एनकरे अंदर पूरी की पूरी अयबई भरा है। तोहरो अंदर तो भरा है। अरे हमार तो जिंदगी नाश होइ गए। अगर हमार कोनो राक्षस के साथे शादी भा होत, तबो हम इतना परेशान नाही रहित, जितना हम तोहरे साथे रहित है। अरे त लेकिन खून के रिश्ता में शादी कहाँ होत है? एका त तू त जनता ही नाही हऊ। माने कहे का चाहत हो तू? अरे तू जब बतिया समझिन गऊ तू, तो अब का कही हम? अच्छा देखो, बालू ज्यादा ना पेरो, हमार कुर्ता और पैजामा दे दियो, हमहू जाई यहीं से। कुर्तवा और पैजामवा प्रेस नाही है तोहार। अरे अभी कौन बात होए, हमके तो राधे के बराते जाए के रहन न। तोहसे तो हम ई बतिया कहे रहन न कि कुर्ता पैजामा हमार प्रेस कइ दहू। अब बतावा तू हमार कुर्ता पैजामा प्रेस नाही करे बाटू, अब हम कैसे जाब उनकरे बराते? इहो बतिया तो हमसे कहे रहा कि उल्टी करके प्रेस करो। हाँ तो कहे तो रहन, का भय? लेकिन हमरे उल्टिये नाही आए, यही के मारे हम प्रेस नाही करन। धन्य हो महारानी तुहू। अरे हम त तोहसे कपड़वा उल्टा करके प्रेस करे के मारी कहे रहे। हम ई बतिया थोड़ी नाही कहे रहन कि उल्टी पलटी करके प्रेस करे के बाटे। साफ साफ तो अपना बतइबो ना और चिल्लाबो दुनिया भर। का बताई भैया, हम त शादी कइके बाझ गएन। शादी के पहिले का करत रहो बनवारी भैया तू? जवन हमार मना कहत रहा। देखा, फिर जहर बोलेन, तोहार जबान आजकल बहुत चले लगा बाटे। हमार तो हथवा बहुत तेज चलत है। काव, काव कहो तू? कुछ नहीं, हम बता दी बनवारी भैया कि का कहो तू। तोके तो सारे हम देखित है, हमार तो खून खौली जात है अंदर से। तोके तो सारे देख के पता चलत है कि सुकवा और सनिच्चर कैसे होत है। जेकरे पाछे परत है, ओके तो बर्बादे कइ देत है। तै तो सारे हमेशा हमरे खोपड़ी पे सवार रहत है। तोहरे जैसे तो केहू नहीं होई। का ई बतिया हम नाही जानित है कि पूरे गांव में तू घूम घूम हमार बुराई करत हो? अरे त का हमके लड्डू मिलत है का बुराई कई के? हमके तो पता बाटे तोहार हर एक सच्चाई। तू सोचत हो कि गांव गांव घूम कर इनकर हम बुराई करे रहबे तो इनके कोनो भाव नाही देइहैं। यह तो बतिया सोचत हो तू। के के? तोहके? तोहके तो कोनो कुकुरियो न पूछिहैं। माने ओन्हना से गिरी गुजरी हो तू। संभार के बोलो, हम बताइ दे रहे हैं। अब का बताएं, हमरे तो मुहना से निकलिन जात है। अब चाहे तू हमके गोली मार दियो और चाहे जौन मार दियो, लेकिन हमसे अब बर्दाश्त नाही होई, हमरे मुँह से तो निकलबे करी। चला अच्छा ठीक बाटे, घर में बंदुकिया तो रखिन बाटे ने, लिया के तोहार हम इच्छा पूरी कइन देत बाटी। अरे अब ई कौन सा बात है बतावा, मतलब तू खूबसूरत बाटू तो मतलब अब कुछ भी कहबू? अरे तो कम से कम गरीबो मनई तो जिए दो भैया। नाही तो अब तुहिन बतावा, अब का करी झिनकू के बापा, तुहिन बतावा। अरे त बनवारी, जब गोली खाए का औकात नाही रहत तो काहे जबान लड़ावत हो यार? जब तक कुछ जाना ना कर तो बोला ना कर सुखे, हम बता देत बाटे। अबे तोके पता नाही है, कल तोर भौजी हमके रोवत रोवत उठाइन है। के रोवत रहन? तू? रुक जा, रुक जा सारे बताई, ते बाल में खाल कुछ ज्यादा निकालत है। अरे हम कहत बाटे झिनकू के बापा, छोड़ दियो सुखे भैया का। अरे बनवारी भैया, जब भौजी से नाही जीत पाइतो तब हमसे काहे लपटियात हो यार? तोहार तो साले आज हम किस्से खत्म कर देबे।